होइ गए बाटे, आओ बैठो, परसत बाटी खनवा, आओ बैठो, खाओ जल्दी से, खाइ लो, नहीं सराय जाई सासू अम्मा तो अच्छा नाई लागी। देखो कैसन बनल बाटे, टेस्ट कइके बताओ, ओकरे बाद तो बाबूजी के लगे फोन करित है। हाँ दुलहिन, फोनवा कइ देउ अपने बाबू लगे। हमार नाई देर बाटे, वनही के देर हुअत रहा। और दइ देउ पहिले मछलिया जौन फ्राई कइके धरे है, दइ देउ चिखना खाए लिए और पी लिए। दारू वारू लइके आए हैं, बियर उयर, का जानी का कहत रहे कि लाए है पिए खाए खातिर। दइ देउ पहिले बियरवा पी लिए, मैं खाइ लिए मछलिया फ्राइया, ओकरे बाद तब खइकवा वनके निकारो। और अब्बे हमहू खाइत है, अब बतायो ना तीनों जनी, तीनों जनी से बताई दियत है, बतायो ना, कहि दियो सासू अम्मा मछली बनाई है, हम नाई बनाए हन। हाँ, बुढ़ौती में चली हमहू सैराठ नाई धरत है ई कुल चीज। वैसे तो सासू अम्मा हो, बाबूजी के ई कुल खाए पिए के नाई चाही, अब ई कुल खाए के समय नाई रहि गया बाटे। पुरनिया होइ गए हैं, मुर्गा मछरी खात बाटिन रोजे रोज, दारू शराब पियत बाटिन। अब वनही के देखी देखा इनके तीनों लड़िको तो बिगड़ जइहैं। जब घर में उहे चीज रोज रोज लइहैं, रोज खइहैं पीहैं, तो आखिर जब देखिहैं लड़िके बच्चे तो बिगड़िन तो जइहैं। जब घर के गार्जियन जब दारू शराब पीहैं, खइहैं, मछरी गोश्त खइहैं, तब लड़िके तो हुअबे करें सासू अम्मा। कम से कम एतना तो समझाइन दिए के चाही कि ई कुल घर में ना लावें, बाहरे चाहे जवन करें। अब उनके समय आइ गए है सासू अम्मा पूजा पाठ करे के, तीर्थ यात्रा करे के, ना कि मछली मुर्गा खाए के। हाँ। अरे दुलहिन, जे खाए रहत है, जेकर मना मांगत है, जे खात है, और जेकर जी ना कहे, जे ना खाए, और जब उनके मना कहत बाटे, तब खात बाटे, तो हम का करी? जब शुरुआते से नाई मानत रहे, खात रहे, पियत रहे, तो आज मनिहैं? और लड़िके तो हमरे कहे में है, तोहरे लोग समझाई देबो, हमरे समझाई देबो, नाई खइहैं पीहैं। अब पिए वाला के बात दूसर है, आ मुर्गा मछली खात है, वैसे कुछ तनी ताकत आवत है। और खाए दियो दुलहिन, ऐसे कौन उ बाटे तोहरन का? तोहरो यही बहाना पाई जाती है उ खाए का। और यही से दुई कवर जनते है कि हमहू खाई लियत है। बिना मुर्गा मछरिया खाए हमार खुदे नहीं जियरा मानत है। तोहरे बुढ़ऊ से कहेन रहा एक दिन कि ले आओ, तब उनके याद रहा, ले आइन, गइन बजरिया, पाइन ताजा बढ़िया मछली। और खाई लियत है तनी भर दुई रोटी, एक मुठा चावल, पेट भर जात है। दलिया चौरा नाई नीक लागत है, और सब्जिया उब्जिया तो ताके नाई जियरा कहत है। मीट मछली अंडा उंडा रहत है, अंडा करी वरी तो खाई जात है तनिका भर। आ जानिउ नाई जीजी, जब हाथ भरे का जीभ बूढ़े के बाटे, तब बुढ़ऊ का रहबे करी। हाँ, ही लड़िके हैं, बच्चे हैं, गाँव है, गढ़ी है, धेरिया है, पतहिया है घर में। अरे, खाना खाए का दूसर बात रहत है, दारू शराब के घर में लाई के पियत है हो, हमारे जीजी मारत है, घर के ऊ बनाए दियत है, घर का इज्जत खराब हुअत है। हमरे नैहरे तक बात पहुँच गए बाटे, हमरे नैहरे तक बड़की जीजी बात पहुँच गए बाटे कि इनका बुढ़ऊ दारू पियत है। आ हमरे हियाँ तक के मुर्गा मछरी के नाम नाई लियत, खाए बनावे के तो ढेर बाटे। हमें के जाना थोड़ी ना बाटे हो जीजी कि हम यहाँ खाइत बाय, लेकिन का करी हो हमारे जीजी, हमहू वही किस्टान भय बाटी, भले ना खाइत है लेकिन बनावे तो पड़ते बाटे। अब बूढ़ा के बहुत नीक लागत है कुल दूनी, हाथ भरे क उनका जीभ बाटे, हाथ भरे क उनका जीभ बाटे। हाँ, तने देखो कहा थी कि ये तीर्थ यात्रा करे जाई, ई दुई रोटी यही सब खाए जात बाटे। हमार नाक और मुन मुन बनावत बनावत जीजी हमार जू उबियाई गए। ई लेकिन बुढ़ंची के जाने केतना बड़ा हाथ भरे जीभ बाटे नीक। महाकाली माई इनके भगवान से यह मनाइत है, दुर्गा माई से, कि इनके नट्टी में कांटा अटक जाए। हमें बनावे के पड़त है, बहुत हमें खराब लागत है हमारे जीजी, लेकिन बहुत मजबूरी में बनाइत बाटे हम। का भरे छोटकी पतोहिया, का कहत बाटे? फुसुर फुसुर का कहत बाटे? जोरे कहो ताकि हमहू सुनी। कस के कहो रे छोटकी पतोहिया। कुछ नाई सासू अम्मा, कुछ नाई। इहे कहत रहन कि परोस दियो खाए ले जाए दोनों जने, दोनों जने के ढेर नीक लागत बाटे, ले जाए परोस दियो खाए बुढ़ऊ बूढ़ा के। तो ठीक बाटे, कुछ नाई कहत रहू, फोनवा करो, आवे खाए हुए, वे खाए, तोहरे अब यही गथो और मथो आपन, तोहरे तीनों जनी के राज केउ नाई जाने बाटे, तो हम कहाँ से जान पाइब? जब तोहरन के मरद नाई जान पाइस आज तोहरन के राज, तो आज हम कहाँ से जान पाइब? तोहरे बहुत दूर के चली बाटी, बहुत दूर के चली बाटी, कुल जानित बाटे हम। बूढ़ा जानत हैं कि बड़की खाती है, मझिलकी खाती है और छोटकी नाई खाती है, तो ओका का जनी का करे, कहि दियत ही कि जा बनवाई दियो। और नाई खात पियत ही तो अपन जाए अलगे बनाई लिए, खाई लिए। तब जब नाई जे खाई ते कहबे करी। अब बोल दियती है तो बूढ़ा के मिर्ची लाग जात है। अब तीनों जनी के समेट दिही, तीनों जनी के समेट दिही अब। हाँ, खाना बनावे के परि जात है करियठौ कैलाशौ के, तो यनके कुल कुल करम होइ जात है। खाना ना बनावे के कहो, बस खाली सूते सूते खाए, बस अच्छा लागत है इहै, और कुछ नहीं। खाना गर्मी में बनावे के पड़त है, इनके बहुत मिर्ची लागत बाटे। अब अकेले कहूँ बनौती तब का करती हैं, कहो तो दोनों जनी लपटियाई जाती हैं। ए दखिनहिया, फोनवा लगाई दे बाबूजी के लगा, मड़हवा सूता बाटे, आवे खनवा खाए करे होई गए बाटे। ठीक बाटे जीजी, रुका हम लगाई देइत बाटे फोनवा, रुका। हेलो, हेलो, हाँ बाबू, खाना होई गए बाटे, आओ खा जल्दी से। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, आइत है, आइत है, ये रस्तवा में पहुँचे रहेन हम। लाओ परसौ, गोड़ हाथ धोए के आइल बाटी। आहा हा, खुशबू तो बहुत बढ़िया आवत बा। आज बूढ़ा के हाथे के बनल बाटे मछरी, आज भर पेट के खाबे। पहिले लाओ चिखनवा खाई लेई और पी लेई बियरवा, बियरवा पी लेई तब खनवा खाई वही लागे। ठीक बाटे बाबूजी, हलो परसित बाटे मछरिया, लियो खाओ फरैया वाला। हे सासू अम्मा, हलियो तोहरो खनवा परसित बाटे, आओ खाओ। अरे वाह बूढ़ा, आज तो मछली बहुत टेस्टी बना बाटे, चिखना तो सब्जी केतना बढ़िया बनाए हुए बू। वाह बूढ़ा वाह, यही मेर तो हम चाहत रहे, एकदम चटक चटकार। अरे बनवारी के बप्पा, का मजाक करत हौ? आज तो बहुत मन से बनाए बाटी कि आज हमरे बनवारी के बप्पा खाए लिए, खाए लिए आज। रोज रोज कहत रहो बूढ़ा नाई बनावत ही, बूढ़ा नाई बनावत ही, यही के नाता हम कहन ला बनाई दी, हमार बुढ़ऊ आज पेट भर के खाए लिए, खाए लिए। अब महीना दिन मांगियो ना, ताकि तरी रहे तुहें, पेट भर के खाए लियो, ना चावल रोटी खाओ, खाली मछलिए उठाए उठाए खाए लियो भले, लेकिन खाए लियो पेट भर के आज तू। सही कहत बाटेउ बाबूजी, सही कहत बाटेउ। सासू अम्मा के हथवा में एकदम जादू बाटे, बनावत ही कौनो चीज तो एकदम तन मन लगाए के बनावत ही। इतना नीक के बनावत ही कि महकत रहा तो पूरा घरा महकत रहा, गम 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 गम। लगते नहीं बा कि मछरी मीट बनल बाटे, जैसे लागत बा कि कौनो चीज अच्छा चीज बना है। लेकिन बहुत बढ़िया बनाए ही हमारे सासू अम्मा, बहुत बढ़िया बनाए हैं। बाबूजी, जल्दी से चिखनवा खाई के हई वाला ले लियो, जौन तरीदार बनाए हैं सासू अम्मा, एका वाला ले लियो, और एक ठो सूखी बनाए हैं। दुई तरह के आज मछली बनल बाटे अपने घरे। जल्दी जल्दी खाओ ससुर जी और सासू अम्मा, और अपनो ले लियल जाई। हे माता रानी, हम बहुत परेशान बाटी यह गंदगी से। मछली केतना गंधात बाटे। कौनो चमत्कार कइ दियो माता रानी, कौनो चमत्कार कइ दियो, हमें बर्दाश्त नाई बाटे, इतना बहुत गंधात बाटे, इतना ज्यादा बदबू मारत बाटे मछलिया, सबके के जाने कैसे महकत बा। कौनो चमत्कार करो माई कि इनके बूढ़ा के भुलाई जाए मछरियो मीट खाए के। बहुत नीक बना बाटे, बहुत नीक बना बाटे। हम तो जनते नहीं रहन कि हमसे इतना नीक के बन जाई। बहुत चटकार बना बाटे। आहाहाहा, आहा, इतना स्वादिष्ट बना बाटे मछलिया। लेकिन अबे तनी कांटा होइ गया ज्यादा। अरे, अरे, लागत बा कि कांटा फंस गया। अरे दाई, अरे, अरे बनवारी के बप्पा, अरे बाप रे, कांटा फंस गया मछरिया का। अब का करी? निकल, ससिया ना ले पाई बाटे बनवारी बप्पा। अरे पतोहिया दौड़, अरे दौड़ पतोहिया। हाँ? अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, कैसे कांटा फंस गया? तनी जोर से खेखार के ऐसे थूको सासू अम्मा, ऐसे जोर से, ऐसे गटैया खेखारो, बड़ निकल जाई कटवा। अरे बाप रे, मछरी कांटा जेकरे हल जात है, जे बचत बचत नाई है दादा। अब तो सासू अम्मा लागत बा हमार बचिहे नाई। अरे बनवारी क अम्मा, कैसे खाती रही कि अटक के कटवा हो? अरे जल्दी से कैसे खोखो, जल्दी से खोखो, बा निकर जाई नहीं, नटियम कहूँ फंसी जाई तो नाई निकरी हाली, मछरी कांटा हाली निकरत नाई। इतना नीक का बना रहा कि जल्दी जल्दी खाए लागी, कटवे कान कैसे अटक के दादा, जल्दी से खेखारो ऐसे खोखो। अरे बाप रे दादा, अब नाई बचब, अब नाई बचब, अरे पतोहिए नाई बचब। अरे बाप रे दादा, अरे बनवारी बप्पा, अब नाई निकरत बा कटवा। अरे दादा हो। हम तो बहुत खुश होइ गएन, बहुत खुश होइ गएन कि हमरे सासू अम्मा के मछली के काँटा उनके नट्टी में अटक गए। माता रानी हमार बिनती पुकार सुन ली, बहुत ही बढ़िया भा, कम से कम मछली खाब तो छूट जाई सासू अम्मा के हमरे। ई बुढ़िया मछरी खाब और मीट खाब नाई छोड़त ही। दिन भर इन्हें नीक लागत बाटे, चार रोटी और खाती हैं, अब खाएँ अच्छे, अब ये पता लागी।